अखियाँ कहाँ से आवे दुर्गा मैया, सेवक रहिया जोहैं हो, सेवक रहिया जोहैं हो। चौकियन से आवेली शीतली मैया, चौकियन से आवेली शीतली मैया, कलकत्ता से आवेली काली मैया हो। कलकत्ता से आवत ही काली मैया हो। सखियन हो, विंध्याचल से आवे दुर्गा मैया, सेवक हथवा जोवे हो। सखिया, विंध्याचल से आवे दुर्गा मैया, सेवक रहिया जोवे हो। सखियन, विंध्याचल से आवे दुर्गा मैया, सेवक रहिया जोहैं हो। काऊ चढ़ी शीतली मैया हो, काऊ चढ़ी काली मैया हो, काऊ चढ़ी काली मैया हो। काऊ चढ़ी शीतली मैया हो, काऊ चढ़ी काली मैया हो। सखी हो, काऊ चढ़ी आवे दुर्गा मैया, सेवक रहिया जोहैं हो। सखी हो, काऊ चढ़ावे दुर्गा मैया, सेवक रहिया जोहैं हो। जय हो दुर्गा मैया की, जय हो दुर्गा मैया की, जय हो दुर्गा मैया की। पकड़ा जीजी, जल्दी पकड़ा, जल्दी, दुर्गा मैया का मूर्ति हिलत बाटे, जल्दी पकड़ा। अरे दादा रे, अरे दादा, पकड़े रही, पकड़। ये जीजी, तू का करे, दुर्गा मैया का मूर्तिया छोड़ दिहू, तुहीं तो कुल थामे रहे हो, ताको तुहीं छोड़ दिहू। अबे कुछ होवा जाता है बड़की जीजी, ना छोड़े के चाहत रहा तुहैं। अरे ललका, अब का करी? हम कहे कि जौन है माता जी का गनवा गावा गए, अब ला तनी जयकारा लगाई गई। अब जयकारा लगावे में उठ गए हथवा, ना रह गए काबू में, अब का करी? का करी, अब काबू में ना रह गए हथवा जयकारवा लगावे में। हाँ जीजी, हमहू जानी थे जयकारा लगावे में काबू में हथवा ना रह जात है, हथवा उठिन जात है। हमरे दूनो मिला तो पातर दूबर है, थामे है, लेकिन तू तो अकेले थामे रहू माता जी का मूर्ति। जीजी, यही नाते कहत हई, चला कौनो बात ना, माता जी का मूर्ति गिरी ना, बस यह बहुत नीक भय। तबै तो अपने सबन का भेजिन, नाहीं तो अपना ना आई के लइके जातिन। जानत है हमरे सबन सही सलामत माता जी का मूर्तिया ले अइबे ना, नाहीं तो घर का मर्दे ना अउतिन, अपने घर का कुल मर्दे निकम्मा हईन। मर्दन के आछत देखत हऊ, हमन का मूर्ति लावे के भेजे हईन, हमरे लोग लइके चलत हई मूर्ति माता जी के। हम्मे दखिनहा उ बात का कौनो गम ना है कि जौन मर्दे लोग आइन ना मूर्ति लावे, बल्कि हमें और खुशी है, सौभाग्य है कि हमरे सबन का अइसन मौका मिला, कि हमरे सबन का मौका अइसन मिला, माता रानी दीन मौका मूर्ति लावे के। अइसन सौभाग्य कि एका मिले, बस एका मूर्ति सही सलामत पहुँच जाए घर तक और स्थापित कर दीन जाए बस। अरे जिज्जी, बस नाम है एक ठो खाली, जौन है माता जी का हमरे सबन थामे, माता जी खुद हमरे सबन का थामे रहथिन। खाली एक ठो नाम है कि हमरे सबन माता जी का मूर्तिया लइके जाइत है, बाकी में खुद हमरे सबन का थामे है, उन्हें का हमरे सबन थामब। सारी दुनिया में थामे हैं, हमरे सब का उन्हें थामब। कौनो बात ना जिज्जी, जयकारा लगाए लिहू। माता रानी हमरे सबका सदा खुशी बनाए रहें। और जितने हमरे दर्शक लोग हैं, भैया बहिनी लोग देखत हैं, उनके सबका दिल का हर मनोकामना पूरी हुए। और जौन है भैया बहिनी लोगन, आप सब जौन है वीडियो पे अगर पहली बार हुए तो हमरे वीडियो का सब्सक्राइब जरूर से जरूर कर दें और लाइक शेयर कर दिया करें। और अगर वीडियो आप सबका बहुत पसंद आवे तो अपने प्यारे प्यारे हाथ से कमेंट बॉक्स में कमेंट जरूर कर दिया करें कि आप सबका वीडियो कैसन लाग भैया बहिनी लोगन। ए जिज्जी, एक ठो बात हम कही, हम बहुत खुश हईन, बहुत खुश हईन। अब जाना तू 9 दिन अपने सबन के गौवा जवरवा जगमग, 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 जगमग करी। जहाँ देखो तहाँ माता जी के मूर्ति, जहाँ देखो तहाँ उनके भक्त, जहाँ देखो तहाँ भजन, जहाँ देखो तहाँ मूर्ति, मूर्ति, एकदम धूप अगरबत्ती से गम गम, गम गम पूरा गौवा देसवा महकी। 9 दिन हमारा जीव इतना प्रसन्न रहत है, इतना प्रसन्न रहत है कि हम का बताई, हम बताए ना सकते जिज्जी। हे दखिनाही, तुही के नाय, केका ना अच्छा लगतै, केका ना अच्छा लगतै, माता रानी आवत हिन, सबका नीक लागत है, सबका बहुत अच्छा लागत, सबका मन प्रसन्न रहत है ई 9 दिन। दीन दुनिया का नीक लागत है, हमहू का नीक लागत है, लेकिन जब माता रानी जात हिन ना, विसर्जन होत है ना, तो करेजवा जैसे फाट जात है, फाट जात है। हाँ, इतना रोवाई आवत है हमरे, इतना रोवाई आवत है, मना कहत केतना रोई ले आई। जब माता जी के विदाई होत है, पहिले हम जाई के एक कोने खूब रोई ले आई थे, तब माता जी के विदाई करी थे। हाँ, जितने मुँह देखी थे, उतने हमरे रोवाई आवत है। 9 दिन केतना गउँवा जवरवा उजियार किहे रहत हिन, लेकिन जब माता जी विदा होए लागत हिन ना, ओनहू का चेहरवा एकदम उतर जात है। हाँ ललकी, त सही कहे, लावत में देखा केतना निक लागत है, केतना धूम धड़क्का रहत है, और विदा होत के माता जी का चेहरवा एकदम उतर जात है। तो हमरन का काहे ना दुख होई? आवत के देखा चेहरवा केतना प्रसन्न रहत है, माता जी खुश रहत हिन, चेहरवा एकदम जात के उदित होई जात है। बहुत बुरा लागत है, मना ना कहत है माता जी का विदाई करे के। लेकिन का करबू बहिनी, जे आवत है ते जात है, वैसे माता जी आवत हिन तो फिर जात हिन, अगले साल फिर अइहैं। जैसे हमरे लोग हर साल नैहरे आवत जाइत है, वैसे जौन माता जी का ही नैहर होए, माता जी हमेशा आवा जावा करत हिन, आवा जावा करिहैं। ए जिज्जी, देखा बोलत बतुआवत हमरे सबन पहुँच आवा गए, बुलावा घर के मर्दन का, आवे माता जी के मूर्ति उतारे। हाँ, हाँ, दखिनाही, बुलाइत है, बुलाइत है।